तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे, बलिहार राघव जी, मैं बलिहार राघव जी। हो तेरे नैन बड़े कजरारे, लगते हैं प्यारे प्यारे, तेरे पाँवों की पैजनिया पे, तेरे पाँवों की पैजनिया पे, बलिहार राघव जी, बलिहार राघव जी। तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे, बलिहार राघव जी, मैं बलिहार राघव जी। सासू अम्मा। का रे मझली, जब बड़की के बारी रहत खाना पीना, चाह नाश्ता बनावे का, त सबेरन मिल जात, आय? वनात वनात 10 बजि गा, अबे तक का तो चाह बनाए। अब पी लिया, काम करे में टेम लागत है। बड़की जिज्जी उठी जाती 4 बजे, टेम से करके धर देती हैं, आय? हमरे जौन है नींद नहीं आवत पूरी रात भर ठीक से मारे मच्छरन के, त हम उठे ना 8-9 बजे। अब चाह बनावा, पी लियो, खाना बनावा, इतनी जल्दी ना कहू होरी लई। हे बहिनी, यह बुढ़ंची हमरे जेठानी के हरदम तारीफ करत, चाहे जेतना सबेरे हम बनाए चुनाए के दई दई, हमार त कब्बो तारीफ ही न करी। का या भुनभुनात है? कुछ नहीं भुनभुनाइत है, चाह पी लिया। अब बताओ रोटी दाना का बनी, बनाए दई। कहाँ के बड़की, वैसे पूछ नहीं ले तू? काहे से उनसे पूछ लई, घर की मलकिन तुम हा कि वी है? जाओ कहा जाओ बनाए दई। आज हमार नंबर हुआ खाना बनावे का, काल छोटका का नंबर हुआ, बनइहैं अपन जौ मन होई जौन। ना पूछ के बनउबे तो यहाँ कहिहैं कि पूछ पछोर के नहीं बनौती। का रखा घर मा सब्जी साग मा? का रखा, कौन सब्जी आई है? कई रोज से बजारे जाए दिया हमका सबका, तो सब्जी आई ना तो बड़काऊ गए। आलू प्याज टमाटर छोड़ घर मा कुछ नहीं ना। तो जाके आलू उबाल लियो, उबाल के अपना आलू टमाटर एक सब्जी बना लियो रसदार, अपना खाई ले लड़का बच्चा सब जने, होई जाए पूरे परिवार का। आउ का सपरी, जिंदगी भर अलुआ त खवाया जब से बेह के आए न। मर जाओ कि कौनो तरताजा सब्जी चली आवे घर मा कि मटर पनीर आई जाए कहियो। 10 जने का हमारी फैमिली, लड़का बच्चा समेत तीन तीन देवरानी जेठानी, तुम हा त्योहार सबके लड़का बच्चा, हैं? पनीर खइहा रोज, कहाँ से पैसा आवे पनीर खाए का? का है मंझलई जिज्जी? कहीं नहीं अरे छोटकी कहती जाओ, जाके वहाँ आलू उबाल के टमाटर बनाई लियो। कब्बो कही ते पनीर सनीर मंगाई लीन करें, खाए के मन हाथ सबका, हैं? ए बुढ़ंचा, कहूँ मंगाई लीन करा, हमहू पंचे जू जंतु रुआई न, खाए पिए नहीं जंतु, न खवावे जंतु है। कमाए कमाए हमारे पंचन के मनसवा रुपया गांजे रहत तोहरे पास, आय तहाय तहाय बैंक अकाउंट में जमा करा कर तू। अरे कहीं कहीं निकरवाए के दई दीन करो नीक नीक, अपन लाए के सब्जी बनाए लीन करी, पनीर सनीर बनाए लीन करी, आय। अबे देखा तुमका पनीर लिलाई था दुई जनिन का। इनके कुछ जुर्बाव करी, कंगालन के घर में हम पंचे बेही बेही के आयन। अपने पंचन के नैहरे रहित रहन त हमारी महतारी रोजे पनीर खवावत रही। हाँ, हाँ, बड़ा जानित जत्ता पनीर खवावत रही वही महतारी। नैहरे के बखान तो करबे करिहो। ससुरे मइहाँ चाहे जितना खवाए पहिनाए दिन जा तू, ससुरे के बखान कहीं सुना है तोहरे मुँह से? नैहरे के बखान तो करे सबका आवत है। अतने लंबे फैमिली मइहाँ इनका हम पनीर खवाउबे रोज। कहू के घरन मइहाँ देखि आओ जे अतने लंबे फैमिली में कहू पनीर खवावत है। ए बुढ़ंचा, कहू से का मतलब है? हैं? टोला मोहल्ला भरी जानत है, पूरा दुई दुई भरी काम करी था, पंचा 10-10 बीघा खेती कराऊ तो है, बिना जन मजूर डारे, त खवावे का औकात ही रखा करो बुढ़ंचा। चली जा घुघुट्टा, हमसे ज्यादा जबान ला लड़ाओ, नहीं यहाँ चाह देखा तू, यहाँ उल्टा तोहरे मुँह मा। ए छोटकी मंझली, चल हमारे साथे। ई का जबान लड़ावत है सासू अम्मा से? अबहिन सासू अम्मा कहूँ गुस्से में है, अबहिन सही में चाह पानी ना उल्टी दिए। आई गई बड़की जिज्जी, यही तो पूरा घर का नियम बर्बाद उकारिया है। शुरू से करवाही रखती ना बूढ़ा के ऊपर, तब बूढ़ा आज जब खपड़ी चढ़ के हमारे पंचन के तांडव मचावती है ना, इतना तांडव ना मचा पावती। देखे नहीं जगन्नाथ की दुल्हन उनका कौन इतना अपनी सास का रखती शासन मा, लेकिन एक हमार सास खुदे हमका शासन मा रखा था। अब बच्ची हम कौन नियम बर्बाद करे हन? बड़ी संस्कारी पतोह बनतू है ना, तोहरे चक्कर में यहाँ हमहू पंचे डर दबाव में रही थे, हैं? हमारे पंचन की तरह तेज तर्राक होतू ती घर के नियम कुछ औरे न होती। देखा तो कैसे बड़की पतोहिया का भड़कान जुटी है, हैं? जौनी तना अपने दून्हन के सहूर संस्कार नहीं, वही तना बड़की पतोहिया के भड़काउती। जय जय आलू उबाल के वहाँ धई दिया बे, खाए सब जने भरता रोटी। ई घर मा बस यहै बनाए रहा, यहाँ सूप भात खाए रहा और काम करो भैंसन की तरह। एक जने भी हमारे पंचन के मनसेधू बैठ जाए दिल्ली बम्बई में यहाँ और रुपया कमाता हूँ तो मर जाल हमका पंचन का दे दिए कुछ अपने मन का खाए लई भला। ब्याह को करिहे महतारी ऊपर है भाई, अबे महतारी जिंदा तो महतारी का दिया है, मेहरियन का थ्वारे दिया है। मनइन के घर मा देखित सबके मनसेधू कमात तौन अपनी अपनी मेहरियन का मलकिनी बनाए दिया थी। लेकिन हमरे घर मा जौधी बूढ़ा परमात्मा लोक मा ना चली जइहैं, जौधी हमरे पंचन के हाथे रुपया थोरो धरी है हमरे पंचन के मनसवा। हाँ हरामखोरा, तुम तो दुई जने मनौतू ना कि जल्दी से बूढ़ा भगवान का प्यारी होई जाए तो हम अमरा फैल होई के रही। पाउडरे का नहीं दई था कि, आय, धोती साड़ी का नहीं दई, काहे का नहीं दई था पैसा, काहे का तरसतू है? हाँ, हाँ, मांगे मांगे देतू बुढ़ंचा, हमरे पंचन के मनसवा, हमरे पंचन के पेटीएम कर दिए मोबाइलन मइहाँ, तो काहे का तुमसे मांगे का पड़े? यह तो नानी होरी चाहतू है कि हमार पंचन के बेटवा तोहरे भड़काए मइहाँ चलाई, हैं? महतारी का भूली जाए, लेकिन हमार बेटवा यही बीत नहीं ना, जौनी बीती संस्कार डारी ना अपने बेटवन के, वही बीत चलता चलत ही। जही मरी जाबे तही नानी बनियो, हमारा फैल होई के रहे यही घर मा। चलो मंझली जिज्जी, बुढ़ंची से जबान लड़ावे से कौनो फायदा थोड़े है, ना तो इनके बेटवा बदले वाले हैं, ना तो ई बदले वाली। पूरे घरन में हुए तो सासे खुदे कह दिए कि रहा दे बेटवा, अब हमका न दिन कर, तोरे लड़िका बच्चा मेहरिया है, अपन कमाए दिया कर अपनी अपनी मेहरियन का। लेकिन हमरे घर में ई नियम थोड़े होई। का बच्ची होरी सबेरे सबेरे महाभारत अपने घर में लगाए हो? का बड़कई जिज्जी, तोहिन बता, तोहार मनसवा दिल्ली बम्बई कमात होती, तोहरे हाथे में एको रुपया न धरती, हैं, तो तुमका कैसा लगत है? अरे इनका कैसा लागी, बड़कऊ कमाती नैन दिल्ली बम्बई, हरदम तो हियाँ घरहिन में रहे, खेतिन किसानी करत इनके जिंदगी बीती रही, तो वही का जाने हमारी पंचन के दुख दर्द। सही कहे बच्ची, बड़कऊ हरदम हरदम हिये रहे भैया, दिल्ली बम्बई कहियो गए नहीं घर छोड़ के, तो हम का जानी। अरे द्यात तो हइये मौके मौके पे तोहरी पंचन के मनसवा, हैं? काहे इतना करकरौआ ना देव है? सासू अम्मा टेम टेम पर द्यावई करती, पैसा कौड़ी कुछ बिकाए आवे, खाए पिए का देती, काहे का नहीं देती? अरे बड़की, का इनका सबन कहिया बेड़े इनका समझावन जुटी है? ई नहीं समझती, कहियो ना समझिए। देख लिहा बड़की जिज्जी, अब तो तुमका मजा उतै होई, तोहरे न कारण बुढ़ंचा बेड़नी कही दिहिन। चला, आलू उसई के धर दई चले। ए सासू अम्मा, जनतू तो है इनके दुई जन के आदत आए, काहे तुमहू नहीं चुपे रहतू, थोड़ा चुपाई जावा करो, देख नहीं लेतू, तुम्हरे न कारण हमहू चारी बातें सुनाई देती हैं। अरे दई दीन करो कहीं कहीं रुपया पैसा, आए आखिर होई सब नहीं इनका, इनके मनसवा कमात धमात ही, दई दीन करो हाटे बजारे मार्केटे चली जावा करे। हमारी बात अलग रही सासू अम्मा, हम चलाए लई गए हैं, लेकिन आजकल नए जमाने की दुई ठैया आई हैं, ई थोड़ी चलाए लई जइहें। हमका तो जस पहिनाए ओढ़ाए पुरान धुरान पहिन ओढ़ के टेम बिताए लीन है। अभी दुई जन का सब चीज खाए पहिरे ओढ़े के सब चाही भाई, हर महीना 15 मा दई दीन करो पैसा कौड़ी। आ दई दई रही, यही तना उड़ावा करी, लड़िकन बच्चन के शादी बियाह के समय है, यही तना उड़ावे का दियाबे तो आए। दुई दुई बिटिया दुई जन के लगे आजकल ना जोरी बटोरी के रखबे, बैंक अकाउंट करबे, तो नतिनिन का बियाह ऐसा नहीं होई जाई। आज तक केहू यह गाँव में यहाँ देखाते नहीं न भाई। गोलगप्पे ले लो, गोलगप्पे खा लो, गोलगप्पे। दूध काढ़ के लायन है, अब चली गोबर उठाए के बहाय आई। भाभी जी, अरे फुलक्का खाई लियो गोलगप्पे, हमारे गोलगप्पे जको एक बार खाई, वो बार बार खाई। ए भैया, फुलक्का तो बहुत बढ़िया बढ़िया लइके आए हो, सब अब फूले। ए भाभी जी, हमरे ऐसी फुलक्का कहूँ खाए ना होई हम, देखत एक बार चेक करो पानी। का करी बहिनी, पैसा तो एक्कौ नहीं ना, अब कसा खाई? दई भाभी जी। ए भैया, पहिले चेक कराई दिया पानी, दू ठैया फुल्ला दई दिया, दोनवा मइहाँ चेक करके तो देखी नीक होइहैं तो लियाब। ए भौजी, चेक करे मइहाँ फुलक्का नहीं दीन जात, खाली पानी दीन जात है। ए बहिनी, सोचा रहा चेक करत करत दू ठैया तो फुलक्का खाइन जाबे, और ओके बाद पैसा तो है नहीं, निकल लियाबे, लेकिन अब पानी खाली पिए हैं। ए भौजी, खाई लियो, का सोचतू है? ए भैया, हमरे गाँव जौन जौन मनई आवत फुलक्का लई लई, चेक करे मइहाँ कम से कम दू ठैया फुलक्का पानी दियात ही, अगर नीक लागत मेहरियन का तो और लेती हैं। अच्छा, चलो, अच्छा, ठीक है भौजी, लियो फिर जौन है फुलक्का ले लियो, दू ठैया घाटे सही। हाँ, ला भैया, अगर नीक लगी है तो फिर और ले लियाबे, फिर और दू चार जन के घोराए दियाबे। लियो भौजी, खाए के देखो। देखन तो बड़े नीक सुघर लागत है। अरे दादा, दुई नहीं तीन दई दिहिन। का भौजी, नीक लागी? छोटकी, तो हियाँ खड़ी है, तोसे कहा रहा है कि एक बाल्टी पानी लाए के दई दे, तो जा दूध काढ़े। हैं? हम सब्जी काटे बैठी गए, आटा साने के एको बूंद पानी नहीं रसोइया में। अरे भुलाई गए मंझली जिज्जी। अच्छा चलो, हम दूध काढ़ के लइके आए गए, ला बाल्टी ले भीतर से पानी ले आई। ए भौजी, ए कहाँ का जातू है? तीन ठाई फुलक्का खवाई दीना है, अब और खाई लियो, पैसा दे दियो। अरे यार दादा, फुलक्का वाले भैया आए। ए छोटकी, पहिले काहे नहीं बताए, अकेले अकेले खाई ली है। कहाँ मंझली जिज्जी, अकेले अकेले खाई ली ने, रुपया एक्कौ नहीं, चीखई चीखई मइहाँ तीन ठे फुलक्का खाली खाएन बहाने से। पैसा कौड़ी कहाँ बुढ़ंचा दिया है पैसा फुलक्का खाए का? अरे वहाँ फुलक्का तो तने नीक नीक भरे परे हैं, वो मन करा सब धरी खाए लई। ए भौजी, कहाँ हमरे ठेलिया पर चढ़ी गई वहाँ? पछरा वैसी दूरी भी नहीं चढ़ के देखा जाता, खाए के होई तो पैसा लाया, हम अपन खवाई देई। ए भैया, खाई लिया, पैसा दे दिया, काहे टेंशन लिया था? ए छोटकी, जा, जौनी तना तोय चीखे चीखे मइहाँ तीन ठे खाए के, वही तना हमहू खाए ले आवे। जा, अच्छा तोय बाल्टी ले आ जा खाली, रसोई में जौन धरी है, पानी वानी लेके धरी दे जाए, जा, हमहू यही तना बहाने से खाए ले। ठीक है मंझली जिज्जी, बढ़िया दिमाग तुमहू लगाया। का जनी दोनों खुसुर फुसुर का करती हैं, खाई है ना, पैसा नहीं दीस हुआ तो छोटकइवा। ए भैया, जाई तो तीन ठे जौन खायन है, और पैसा ले आई तो फिर खाई आए। हाँ, जाओ बहन जी, ले आओ। ए भैया, कौने का भौजी, गाँव गेराव से थोड़े मतलब कौनो हमका तुमका रिश्तेदारी थोड़े जोड़े का है? आय, अपन खाइ लियो फुलक्का जौन खाए क होए, हमहूँ निकरी दूसरे गाँव में बेचइ। अरे ई काया करे भौजी, हमारी जौन है कि ठेलिया काहे पछारी दिहो? ए देवर बबुआ, जब हमका भौजी कहिन दिहा तब तो तुम हमारे देवर बनियो। अरे रिश्ते नाते मइहाँ भौजी तुम लगतू है, और का हुआँ तुमका बूढ़ी काकी कही? ए भैया, बूढ़ी हुआँ तोहार महतारी, हम थोड़े देखत नहीं, हमरी कइती मुँह घुमाए तो देखो कतनी जवान जहीली हन, कतनी सुंदर मुंदर हन, ऐश्वर्या राय, कैटरीना कैफ फेल। नहीं भौजी, हमका देखे के नहीं, हमका कौनो रिश्ता नहीं जोड़े क है। नहीं तो फुलक्का खाए क खाई लियो, नहीं हम चली। मेहरिया तो जैसे हमका बड़ी बेढब लागत है। तनिक पटाई ली मनेवा कइहाँ तो जय मन हुआ जय फुलक्का फ्री में खाई ले। अरे ए भौजी, ई काहे हमका जौन है कि छूतू है? हमहूँ भौजी लड़िका बच्चा वाले हन। तो का भो, लड़िका बच्चा वाले का हुआँ आशिकी नहीं कर सकत ही? ए भौजी, बात तो तुम सही कहे हो। अरे हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, चाहे तू माने गोरी चाहे न माने। हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, चाहे तू माने गोरी चाहे न माने। ए भैया, अब तो गोलगप्पा खवाई दिया, देखो तुमका इतना खुशी दीना है, इतना बढ़िया बढ़िया गाना गायन है। ए भौजी, तुम तो बड़ी लल्लन टाप लगतू है। तुम्हरे गाँव में रोज गोलगप्पा बेचे आइत तो है, लेकिन कहीं देखानी नहीं ना, आज पहली बार मुलाकात ही भय। रोज आवा करबे, फ्री में खवावा करबे, बस यही तना हमका थोड़ा थोड़ा सा प्रेम कर दीने करो। देखे बहिनी, आइगा मनेवा हमरे झांसे में। वैसे बहिनी हमरी बूढ़न चा कहाँ पैसा कौड़ी देती, ना कुछ पहिरे ओढ़े के, ना खाए पिए के। कम से कम मनेवा आवा करी हमरे गाँव में गोलगप्पा बेचे, तो कम से कम यही बहाने अपन दो चार बोल बतियाए लियाबे प्रेम भाव से, तो मनेवा अपन दई तो दियावा करी, फुलक्का फ्री में खवाए दियावा करी। देखो, हइजा गाड़ा हमारे मनसवा दिल्ली बम्बई में रहत, 1 रुपया नहीं हमारे बैंक अकाउंट में भेजे, ना पेटीएम में भेजे कि अपने मन से कुछ खाए पहिर लई, अपने महतारी छोड़ी। हाँ, नहीं तो यही का आशिकी बनाए लई, आशिक। का सोचे तू भौजी? ए भौजी, तुमका गोलगप्पा, चाउमीन, चाट सब कुछ बनाए बनाए लावा करबै, हमका सब बनावे आवत है। जौन कहिया जौन यही ठेलिया भरी के लाए आवा करबै। नीक नीक साड़ी, धोती, लाली, लिपस्टिक, जौन कहिया जौन। हमार मेहरिया ससुरी प्रेम हमसे करता ही नहीं न, बस ये समझो घर गिरस्ती में पाई है ना। आए, अब लड़िका बच्चा वाले हैं, निभावे के तो पड़ता ही है। बाकी लल्लन टाप तो भौजी तुमहीं लगतू हमका। सही कहे फुलक्का वाले भैया, एक हमरे मनसवा का हमारी कदर नहीं, एक अनारी मनसवा कइहाँ देखा हमारी कतनी कदर है। ए भौजी, तुम हमका मने भाई गयो। अच्छा जल्दी जल्दी फिर फुलक्का खवाओ। हाँ। लिया बहिनी, हम खवाई तो खाए जाओ। लिया भौजी, ये फुलक्का में समझा हमार प्यार प्रेम है। तब तो हम और खाब। बड़े स्वादिष्ट, बड़े टेस्टी फुलक्का है। ए भौजी, जतने मन होए वतने खाओ। तुम जतने मन होए वतने खवाओ। सबसे ज्यादा भैया हमका पूरी दुनिया में यहाँ समझा, हमका यहाँ पसंद ही है फुलक्का। बस खाए रहा जतने मन होए जतने भौजी। अरे दादा दादा, ये हइजा गाड़ा हमका खाली तीन ठाई फ्री में खवाइसी, आ मझिलई जिज्जी कइहाँ देखो, आय, दोना प दोना, दोना प दोना दिए जाए रहा। आओ लिया खाओ। ए बहिनी, आप लोग तो देखत वही रही, पैसा वैसा तो नहीं दीन मझिलई जिज्जी हमारी, लेकिन पैसा पइहैं तो पइहैं कहाँ से? बस खाए रहा भौजी, जेतना मन हुआ जेतना। वैसे हवे देवरवा बढ़िया, यही कइहाँ पटियाई लई, रोज यही बहाने कुछ नहीं तो गोलगप्पा तो खाए का मिली। ले भौजी। और दई भौजी? नहीं भैया, बस हमार पेट भरिगा। हे भौजी, हम का कहित रहन, फोन नंबर तो दे दिया, बतलाए का। अरे दादा, दादा, ई मनेवा तो चपका जात है मंझली जिज्जी का। जतनी जल्दी हम भीतर गयन है, ऐसा कौन बात कैली है भाई? 750385090। ठीक, हम समझ गए भौजी। कहाँ है खुसुर फुसुर बतलात है दोनों? अच्छा, हम चली तो बाय, सी you. अरे छोटकी, तोहूँ आइ गए, रखी आई पानी लेके रसोइया मा। ऊ तो रखी आन मंझली जिज्जी, लेकिन एक बात बताओ, तुमका फ्री में यहाँ अतने फुलक्का कैसे मनेवा खवाए दिहिस? ए छोटकी, वो पैसा हमरे लगे धरे रहे, थोड़ा चोराए धरे रहे ना, हाँ, 50 रुपया धरे रहे ना, वही के खाए लीना। अब का करी, तो ऐसे बताई तो तोहू मांगते पैसा। पिछले बार आवा रहा ना पिंकी के बाप, तो थोड़े दई के गवा रहा चोराए लुकाए के बूढ़ा से। अच्छा, वो तो मानी था, लेकिन मनेवा खुसुर फुसुर काया करत रहा तुमसे? कहाँ खुसुर फुसुर कर रहा तोहू? अच्छा, हमका चले दे, खाना बनावे बेर होती। कुछ तो दाल में काला है कि पूरी दाल इन तो नहीं करिया है। ए मनेवा रुक, ए फुलक्का वाला मनेवा। अरे देखा कैसे सुना सुना अनसुना कई रहा, चला जा रहा। ए रुक रुक, ए मनेवा, ए है जगाड़ा रुक तो, तैसे कुछ पूछे का? बतावा ता भला, नजर बनाए के रखे के परी मंझली जिज्जी के ऊपर। अब गोरी गारी हीरोइन तो हइये, इनके ऊपर सबे फिदा होई जात। बतावा ता भला, 50 रुपया चोराए धरे हमका हैजा गाड़ा खाली तीन ठाई खवाइस, मने हमरे लगे रुपया नहीं रहे। चलो कौनो बात नहीं ना, जौने रोज हमार नंबर रहत खाना पीना बनावे कहिया, वही रोज तो हम अकताई जाइत, हमारी वही जू कचवाई देती सब जनी, यहाँ कर लियो, वहाँ कर लियो। रोटी न रोटी बनवइहैं, फिर भात कहूँ ना खाई कि छाड़ी दियो, दाल भात छुट्टी पाओ। पूरा दिन धंधा करत करत तने परिवार फैमिली खाना बनावत बनावत हैजा पैठे, अब छुट्टी पावा। पिंकीवा का बाप जैसे न संझा भई नहीं छुट्टी पाओ कि फोन तड़ाके कर दई। अब इनसे बतलाई 1 घंटा, आ न बतलाबै, अब नींद आवत है, कब तो कहिहैं कि अरे तनी बतलाए ले, आई हमहू से बतलाए ले, याद कर लीन कर। करे जइहैं फोन पा फोन, मारी पूरा दिन धंधा करे करे दोनों टेम खाना पानी बनावत बनावत मारी वहम कचुआए गए ना, अब इनका हम फोन उठाई तो 1 घंटा झली। मनिहैं ना, फोन करिहैं जरूर। अरे, ई तो कौने क्या नंबर हुआ है, तो पिंकी के बाप आबे ना करे, देखी तो कौ आए। हेलो, हाँ भौजी। अरे भैया, के ही बोलत है? भूल गई गोलगप्पा खाए के? अरे, हैजा गाड़ा, ये तो फुलक्का वाला है। हाँ भैया, बताओ। अरे यार, भैया भौजी ना कहा करो, ठीक है? अब तुम हमारी जान बनी गई हो, जान। तुमका देखते ही समझो लोभाए गए ना। अब तुम आगे आगे जौन है कि डोरा डाले हो, लाइन मारे हो, तो अब हमका ना, अब का बताई, जब से चले आन तोहरे लगे से, तोहरे गाँव से, बस हमरे नजरन में यहाँ तोहार एकदम तस्वीर नाचत जैसे गिन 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 गिन। हम हइये न तनी सुंदरी मुंदरी कि जे कहूँ हमका एक बार देख लियात है, तो एकदम मोहित होइ जात है। अच्छा सुनो, काल तोहरे गाँव में फिर अउबे फुलक्का लइके, और तुम्हरी खातिन कुछ खरीदा है। अरे, हमरी खातिन का खरीदे है? उ तो काल्हि ने अउबे देखउबे आए। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। अच्छा, हमहूँ सोवे जाइत रहे न है। सोए जाए डार्लिंग, तनिक बतलाए लियो, हमार मेहरिया तो सोए गए। हाँ, हाँ, काहे नहीं, तुम्हार मेहरिया तो सोए जाबे करे जब ऐसी झाला में जुटे हो तो। चली सोए जाई, सुबेरे जल्दी उठे का है और जल्दी उठ के ख्यातन पहुँचे का है। पर भूसा परा है, वहाँ ढोवाई लीन जाए छुट्टी। अब के क्यार फोन आवत है? हेलो, बड़की भौजी। हाँ देवर बबुआ, कैसे हमरे लक्का फोन करे है? मंझली का फोन नहीं मिला का? ए भौजी, देख तो जा, वही के लगे फोन बड़ी देर से बिजी जाए रहा, हम मिलाई तो मिलता ही नहीं, यही खातिर तुम्हरे कै पे मिलायन है। देखा तो जा किसे बतलात है। आए गए होई केहू नैहरे वैहरे वालन का फोन। अच्छा चलो, हम बताए दई तो तुमसे बात कर लिया है। भौजी, कह दिया चाहे जैका हुए फोन काट के हमसे बात कराए, बड़ी देर से हम फोन मिलाई थे 1 घंटा से। अच्छा ठीक देवर बबुआ, हम जाई थे बतावे। इनका पहले बतलाए लिए चाहिए देवर बबुआ से, तो बतलाए चाहिए अपन नैहरे वालन से। अब अतनी रात के का जानी का झलन जुटी नैहरे वालन से, महतारियों से झलन जुटी हुई है। देखी तो जाए भला। और बताओ डार्लिंग। हैजा गाड़े से दुठैया प्यार से बातें का नहीं कर ली ना फुलक्का खाती, नहीं तो हमरे पाछन पड़ेगा। डार्लिंग, हम पसंद हन कि नहीं तुमका? हाँ, पसंद काहे नहीं, पसंद ना हो तो ऐसा है तुमसे दुठैया प्यार से बातें करी था। बस डार्लिंग, अब तुम्हरे गाँव हम रोज आवा करबे फुलक्का लइके। जब तक तुमका देखब ना, जब तक हमरे चैन न परी। अब जाने है, जब से तुमका देखे ना, एकदम नजरन से उतरबे नहीं भई तब से। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, अब तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। नहीं तुझे प्यार नहीं हुआ है। अरे किसे आ बतलात है? डार्लिंग, अभी ना कहा, डार्लिंग, I love you. हैजा गाड़ा, ई त हमरे पाछे पड़ गया है। अब दुइ ठाई प्यार से बातें बतलाए ले, गोलगप्पा फुलक्का तो रोजे खाए के मिली कम से कम यही बहाने। मंझली, अरे बड़की जिज्जी कहाँ से आई गई? आओ बड़की जिज्जी आओ, कैसे? अरे मंझली, देवर बबुआ का फोन आवत 1 घंटा से, तोहार फोन एकदम बिजी जात है। किसे आ बतलाए जुटी गौनई उनई गावत ही। ए भौजी, बहुत दिना बाद हमार सहेली एक ठे बम्बई में रहत है, वहाँ फोन करे रही, तो वहाँ मने एक गाना हमार वही का एकदम फेवरेट रहा है, जही पढ़ी तरहन साथे, तो वही कहत रही तुम सुनाओ, तो हमहू सुनावे लागेन वही का। ए बच्ची, सहेली सहेलन से सबसे कई दिन करत दिनम बतलावा करे, रात में यहाँ थोड़े, और रात में यहाँ देवर बबुआ बतलाइहे कि सहेली सहेलन से बतलाए में जुटी है। 1 घंटा से फोन लगावत, तोहार फोन बिजी जात है, बतलाए लिए हमरे फोन पर फोन आवा रहा है। जा बड़के जिज्जी, हम बतलाए ले अबे। उनसे तो रोजे बतलाई, तब सहेली फोन आएगा तो मिनाहो तो नहीं करत बनत का नहीं बड़के जिज्जी। हाँ चलो ठीक, अच्छा बताए दिहा सहेली फोन आए। ई गोलगप्पा वाला मनेवा तो पाछे न पड़ेगा। हाँ नहीं तब सोचा रहा चलो दुई बतिया प्रेम से बतलाए ले तो रोज गोलगप्पा खाए का मिली, तो ई तो कुछ ज्यादा ही आगे बढ़त चला जात है। इका तो प्यार प्रेम होइगा हमसे। का तनी नीकी लागे था, हाँ? नहीं, वह तो कहे कि खैर कौनो बात नहीं ना, नीकी तो हम लगता ही है ना, केहू कही थोड़े सकत कि हम दुइ लड़के के महतारी है ना। चलो वही है, देखे पिंकी के बाप से बतलाए लई का कहत। हेलो। कहाँ रही यार, तुम्हारा फोन कैसे बिजी जात रहा है? अरे हमारे एक ठे बम्बई का सहेली आए रही यार, समझा करो। तो वहाँ जौन है बहुत दिन बाद ही फोन करे रही, अब परेशानी है कौनो बतलाए में जुटी रही। अब जनता सहेली सहेली पता ही नहीं चली, 1 घंटा बीते गई। और सुना, खाना वाना खाए लिहा, ड्यूटी पर से आए गए? हाँ, ड्यूटी पर से आए गए, खाना खाए पी के पहुड़ी गए। 1 घंटा से तुम्हार फोन मिलाई थे, बिजी जात है, तब हम बड़की भौजी के पास फोन करा रहा है। चलो कौनो बात नहीं, रोज तो बतलाते हैं तुमसे, आज एक दिन अपनी सहेली से बतलाए लीना। चलो ठीक, अच्छा सहेली सहेलन से कई दिन करो, दिन में फोन करा करें, रात में कम से कम पूरा दिन ड्यूटी डाटी करके 2 मिनट बाद तुमसे करके अपन सोई जाई तसल्ली से, हाल चाल सबके मिल जाते हैं। वो अम्मा सब ठीक है, लड़का वड़का ठीक है? सब ठीक है, लड़कवा दोनों पहुड़े हैं तुम्हारी अम्मा के पास। हाँ ठीक है, और का, अम्मा हमारे अकेले है तो पहुड़त है कुरिया मइहाँ, तो कम से कम पहुड़ी जावा करें साथे, ठीक है? तुम सब जनी अंगनवा मइहाँ खटिया डारे रहा तू। हाँ हाँ, वो तो भैया। ए हाँ पिंकी के बाप, बड़ी नींद आवत, सोवे देती। हाँ, बतलाए खातिर तोहरे नींद आवे लागी। चल अच्छा ठीक है, धरो। हे भगवान, कौनी तना छुट्टी मिली, अब थोड़ा आराम कर लई। अरे फिर है जगाड़े गोलगप्पा वाले का फोन आवत लागत। हेलो, अरे सोवा तोहू है, तोहार मेहरिया हरिया जाग जाई तो कही कैसे आए बतलात है, हमहू सोवे जाइत है। हमार मोना डार्लिंग, थोड़ी देर बतलाए लिए यार। तोहार ई तस्वीर हमरे आँखें में समझो गिन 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 नाचत, का करी यार, तोहरे बिना तो हमें नींद ही नहीं आए रही अब। का कहत है जगाड़ा, तोहरे बिना नींद नहीं आए रही? सुन तो है डार्लिंग। हाँ सुनित है। अच्छा ये बताओ काल कतने गोलगप्पा खवाई हम? डार्लिंग, तोहरी खातिन तो पूरी ठेलिया हमारी कुर्बान है, जतने खाए के मन हो जतने खाए लिहो। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। ये है जगाड़ा ना सोई ना सोआवे दई, लेकिन का करी, ना बतलावे तो गोलगप्पा ना मिली है काली। ए डार्लिंग। हाँ बताओ। एक ठे थोड़ा कौनो गाना सुनाई दे तू। अब गाना का सुनाई? सुनाई दे तू डार्लिंग, हमई खातिन। अच्छा ठीक है, देखा सुनाई थे। नींदों को उड़ाया, रातों में जगाया, मेरा दिल भी चुराया है। गोलगप्पे वाले पे दिल आया है, जिसने मुझे जगाया है। वाह डार्लिंग वाह, मान गए तुमका। हमरे ऊपर इतना बढ़िया गाना गई हो, आज तक का हमार दुल्हन नहीं गाइस। अरे तो का तोहरी दुल्हन से हमका कंपेयर करी हो? हम रानी मुखर्जी, आ कहाँ तोहरी दुल्हन? तनी सुबेर भई गा, बासन वासन मांज डाई, आ छोटकी के आज नंबर हुआ खाना बनावे, कह दे बनाए डारे, हमहू जाई भूसा ढोए लाई, फिर बासन चौका कराए दई। हाँ, अरे बड़कई जिज्जी, उठी गए? हम सोचे रहन सोवत होई, ला बासन वासन मांज डारी त जाई फिर। ए बड़कई जिज्जी, बासन वासन छोड़ो, ठीक है, तुम जाओ पहले भूसा ढोए लाओ जाए, जौने दोपहरी तक का ढोए जाए तुम मंझला, हम बासन चौका करके, हमार नंबर हुआ खाना बना, हम बनाए चुनाए डरबे, जाओ। अरे छोटकी, का कहित रहेन? का कहत रहे मंझली जिज्जी, का कहित रहेन हम? कि जाके तुम बड़की जिज्जी दो जने भूसा ढोए लाओ तू, जौने दोपहरी तक का खत्म हो जाता भूसौना। हम बासन चौका करके आपन जौने खाना पीना बनाए डारी, आज तो हमार नंबर हुआ खाना बनावे का। जब हम चली जावे भूसा ढोआवे, त हमार वह फुलक्का वाला आशिक आई, आ फुलक्का न खाए के पउबे। कौनो न कौनो तो दिमाग को लगावे के पड़ी। का कहा तू मंझली जिज्जी? हम का कहित रहन छोटकी? हम का कहित रहन, पिंकी के थोड़ा आज फिराक फिराक फाटी रही, तो टेम निकाल के सी दियाबे, आ आपन जौन है खाना पीना बनाए लेबे, साथे साथे चौको बासन कर लेबे तुम, बड़की जिज्जी जाए के अपन भूसा ढोए आ जाए। हाँ, ये सब ठीक है, घर में तुमका काम है, लड़कन के कपड़ा लत्ता सिए गूंथे का, तो फिर ठीक है छोटकी, हमहिन पंचे चली ढोए लाई चले। चलो ठीक है फिर जस कहा, हियाँ के टेंशन ना लिहो, हम काम धंधा कर लिया बस, सब आराम से ढो जा, जा। ऐसे तो खाना पीना बनाम का तरियाती नहीं मंझली जिज्जी, आज कहाँ से बड़ी शौक चढ़ी हमारा हिस्सा काम करे का। चल रे छोटकी चल, अपन कई डारी मंझली चल, जल्दी जल्दी ढोए लावा जाए। चलो बड़की जिज्जी फिर चलो। चलो दुई जनी चली तो गई भला, नहीं हमका जाए के पड़ते भूसा ढोआवे तो हमार जौन है औते वह गोलगप्पा वाला हमार प्रेमी, कहाँ से गोलगप्पा खाए का मिलता है। जल्दी जल्दी काम कई लई, 1-2 बजे तक का तौधी आइन जाई। छोटकी रे, चाह पानी मिली कि ना मिली? जौने रोज बड़की का नंबर रहत, वही रोज टेम से चाह पानी, खाना दाना सब मिलत हमका। आ जौने रोज ई दोनों चंडलनी का नंबर रहत, वे रोज समझो हम भूखा नहीं मरी जाइत। कैसे तू आज चाह लेके आए गई? आज तो तोहार नंबर खाना बनावे का आबे न करे, आज तो छोटकी के आ रहा है। ए सासू अम्मा, ई सब दुनिया भर के परपंचन से तुमका मतलब नहीं न। हम देवरानी जेठानी आपस में काम बांटी लई तो आपस में यहाँ काम दूसरी तरह नियम बदल दई था, ठीक है? तो फिर भूसा ढोआवे को गवा? हे सासू अम्मा, तुम चाह पिया, भूसा ढोआ बड़के जिज्जी और छोटका गई हैं। हम उनकी संती खाना बनाए रहेन, सब काम घर के कर रहेन। चलो, जस तोहार पंचन के मिलीभगत हुए, का करे का हमका। अबे खाना थोड़ी देर में बनाए रहेन सासू अम्मा, ठीक है, चिल्लायो ना। हाँ, हाँ, जा बनाए दीस, जा। आज कैसे मन आइगे मंझली, आज खाना पीना छोटकी के हिस्सा बनावे लागी। चलो, वहीं जस रहें, खुश रहें, बस तीनी के तीनी साथे मिले काम धंधा करें। हमार सब काम होई गवा है, अब बस खाना दाना समझो बनी गवा है। अब बस वही फुलक्के वाले के इंतजार है, कहीं लइके आवे तो कहीं खाई। आज खाना ना खाबे, पेट भर के गोलगप्पे खाब। अरे, तो वही गोलगप्पे वाले का फोन आइगा। हेलो, हाँ डार्लिंग। ए डार्लिंग, डार्लिंग ना करो, ठीक है? फुलक्का कहीं लइके आई हो? डार्लिंग, हम का कहित रहेन, आज फुलक्का उलक्का न लाई, आज तुमसे खाली मिले आवे का मन रहा बस। अरे, ई का कहत हौ? देखियो बहिनी, जाहे खातिन त हम पटाएन फुलक्का खाए खातिन। फुलक्का लायो, हमका खाए के मन है। अच्छा, तुम कहते हो तो तुम्हरी खातिन हम ले अउबे, मगर पूरी रेड़ी लइके आवे के मन नहीं ना आज, खाली तुमसे मिले आवे के मन है बस। पन्नी में यहाँ बहुत सारे ले अउबे, टेंशन ना लिहो। नाही, नाही, पन्नी वन्नी में ना चाहिए हमका। वही रेड़िन पहिया खड़े होई के जौन ठेलिया रहत, वही के लगे खाए के मन करा करत है, तो हम वही ठाउँ खाबे खड़े होई के, ठीक है? हमका पन्नी फुन्नी में ना चाहिए, केहू देख ले तो फिर तुमका, ऐसे कम से कम रेड़ी वाले के साथे रहियो, लइके आइयो तो केहू देखी चाहे बता, तुम्हार काम है, केहू कुछ कहबो ना करी। बात तो तुम सही कहे यार। अरे तो हमरे दिमाग से तोहरे दिमाग से अंतर है। चलो ठीक है। चलो ठीक, अच्छा फिर हम नहाई धोई फिर लइके आई, तोहरे गाँव में सबसे पहिले लइके अउबई। ठीक है, 1 घंटा में आई जाब। चलो ठीक, रखा। आई तो है जगाड़ा, आज तो खाना ना खाबे, खाली आज फुलक्का ही खाब। फुलक्का हमका इतना नीक लागत कि पूछा ना कसम से। पाई तो वही फुलक्का वाले के साथे बियाह कर लई। गलती से मिस्टेक कर दीन हमरे घर वाले। नहीं तो हमका ऐसी जगह बियाह करे के चाहत रहा, जेके घर में नहीं है, यही तना फुलक्का बनत हुए दिन भरी। कहाँ गई डार्लिंग, निखरी नहीं ना अभी तक का? फुलक्का खा लो, गोलगप्पा खा लो। आए गए तुम, तोहरे इंतजारे रहा है। जानत हो, फुलक्का खाए के चक्कर में अबे तक हम न चाह पिएन है, न तो खाना खाएन है। आज पेट भरी के हम फुलक्का ही खाब। खाए लिहा यार, तनिक हमसे बतलाए तो लियो। चलो छोटका भूसा तो ढोई गम, नहाए धोए लीन जाए, मझली खाना बनाए लिहे सोई। अरे ई तो वहाँ गोलगप्पा वाला है, काली वाला। ई फुलक्का वाले का यहाँ मझली चीन्हा तो का होई के लगे खड़ी है। चुप्पे रहा बड़की जिज्जी, खाली सुने रहा चुप्पे, यही ठेलिया का पाछे चली। हमका कुछ मामला कालिन से गड़बड़ लागत। और का कहे मतलब रे? अरे सुने रहा बड़की जिज्जी, दाल में कुछ काले लागत हमका। काल यह है जगाड़ा गोलगप्पा, गोलगप्पा खवाए जाए, आए फ्री में यहाँ। आ मझली हमसे झूठी बोलत रही कि पैसा दीना, लेकिन हमका विश्वास नहीं रहा। इनकी बातें सुनो खाली। ए, जानत हौ, गोलगप्पा खाए खातिर आज हम खेते नहीं गए ना। हमका जल्दी से खवाए दियो बस ही। ना तो हम सबेरे से चाह करा, ना नाश्ता करा, ना खाना खावा है कि आज पेट भर के हम गोलगप्पा खाए लई। जानत हौ, पैसा कौड़ी हमरे लगे है नहीं ना। हमार सास देती नहीं, मनसवा भेजत नहीं एको रुपया हमरे लगे। यही खातिर समझो हम तुमसे थोड़ा दोस्ती कर ली ना। हे मोरे भगवान, ई का कहा था? खवाई द्याबा यार डार्लिंग, तुम्हरी खातिन हम रेड़ी लइके आयन समझो, नहीं तो आज हमार आवे का मन नहीं रहा, खाली तुमसे मिले आवे का मन रहा। देख लिया, देख लिया, बड़कई जिज्जी कहित नहीं रहन दाली में काला है कुछ, तो डार्लिंग डार्लिंग कहा था। हम का कहित रहेन, शाम सुबेरे संझा दोपहरी रोज तुमका गोलगप्पा खवबे, बस हमरे साथे तुम भाग का बियाह कर लियो बस। समझो एक हमार घरवाली तो है ये घर में, तुम बाहर वाली यार बन जाओ डार्लिंग, तुमका हम बहुत पसंद करित है। अब तुमका जौन बिना देखे ना अब चैन नहीं ना। गोलगप्पा जत्ते कही हम जत्ते खउबे, पूरी रेड़ी तोहरे आगे रोज लाए लाए धरबे। ए भट्टू, है जगाड़े नहीं के तोहरे साथे हम भाग के शादी थोड़े करब। हमरे लड़िका बच्चा, दुई दुई ठे लड़िका बच्चा वाली हैं भैया। का कहे हमारी देवरानी के भाग के शादी करियो भगाए के? आय, तमीज नहीं ना, गावन गावन गोलगप्पा बेचे आवत हो, फुलक्का की मेहरियन का लाइन मारे आवत हो। मन करे तो इका झोटाना पकड़ पकड़ है जगाड़े का नोची। काल हमका तीन ठे फुलक्का खाली फ्री में खवाई से। अरे दादा, दादा, ई का होई गवा हमसे? ई बड़की जिज्जी, छोटकी कहाँ से सुनती रही? अपनी देवरानी से पूछा कतनी नीकी है, वही आगे आगे लेन मारिन हमका, हमका कौनो शौक नहीं लागी रही फ्री के गोलगप्पा खवावे खातिर। का मंझली बेइज्जती कराए? बताई मंझलऊ लगे फोन करके। ए नहीं बड़की जिज्जी, पिंकी के बाप से फोन करके ना बतायो, नहीं तो आई तो हमका कचरबो करी। वो तो हम थोड़ा लालच में आई गए हैं गोलगप्पा खाए खातिर। आई जगड़ा दोबारा हमरे गांव दिखाई न पड़े, नहीं तोहार एक एक बार हम नोच लियाबे। चल यहाँ से निकल, हरामखोर कहूँ का। अबे सासू अम्मा जाने तो का हुआ? यही तो हम कही कि कैसे कैसे इनका गोलगप्पा काल खवाए दिया था। हमसे झूठी बोलती रही कि 50 रुपया के जौन है कि गोलगप्पा खाए ना। का करी, बुढ़ंचा न पैसा दिए खाए पिए के ना, तो हमार मनसवा हमरे जौन है मोबाइलिया में भेजे कि पेटीएम एटीएम कर द्यावा करी, तो का करी, दिमाग दौड़त खाए खातिर। हमार तो फुलक्का फेवरेट है, हमसे गलती होइ गई बड़की जिज्जी, मन हमार मचल गया है थोड़ी देर खातिर, मारे लालच में आई गए न है। लेकिन हम नहीं जाने रहन कि हैजा गाड़ा शादी का प्रस्ताव रखी दई। ये भी तो काम ना करा, लालच में आए के बता भला, हैं? मनसवा का थोड़ा लालच दे दिया मनेवा कहिया तो वो तो आगे बढ़बे करी, मन बढ़ होइगा। फालतू के ड्रामा, मनई अब टोला मोहल्ला में चुटकिलिया होरी सुने तो औरो अबहिन बात का बतंगड़ बनाई दिए हैं। मझिलऊ जनबा करी, तुमका कचरबा करी, बीच के जौन फालतू का ड्रामा करा कर तू जब देखा जब। बढ़िया गोलगप्पा वाले के पटियाए लिहिन नाई कि रोज बढ़िया खावा करबै, लेकिन सब पोल खुली गए। हमका कालिन से दाल में काला लागत रहा कुछ। रह दे छोटकी, अब अच्छा कहू से कही सुना। अब ना करबे बीच के काम, हैजा पैठे, मनेवा तो हमरे पाछे न परि गवा है। ए, एक बात बता मंझली, काली यही गोलगप्पे वाली से तो नाई रात के बतलात रही? हाँ बड़कई जिज्जी, यही के हैजा काड़े का फोन आवा रहा है। नंबर दिहा तो फोन आई कि अपने आपे फोन आई जाए? चुप्पे नंबर अंबर जौन डिलीट कर दियो, ब्लॉक मार दियो, नहीं जान जइहैं मंझलऊ ना तो तुमका कचरिहैं आए के। हाँ बड़की जिज्जी, सही कहा तू है। देख लिहा बहिनी इनके लीला, हमारे देवरानी के लीला आही। अब बहिनी वाली थोड़ा गलती हमरे देवरवा बाबू के, थोड़ा बहुत कमाए के अपन सासू अम्मा का दिया तो थोड़ा बहुत अपने मेहरिया को हाथ में धरे के चाहिए, जौन कुछ खाए पिए के मन भा अपने मन से लई त लिए, न दिया है तो मेहरियन कैसी वैसी मन भटकबे करी, आई भटकबे करी। बाकी इनके थोड़ा गलती है, थोड़ा मैं देवर बबुआ गलती, थोड़ा मैं सासू गलती, खाए पिए का यहाँ टाइम टाइम से पहिने वाढ़े के दिए रहे तो काहे मेहरिया यही बीती करें। बाकी तो मंझिला गलती है ये रही। आप लोगन का वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बताएं। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए और लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर दिए। तब तक के लिए बहिनी होरी दिया जा इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।